चल उड़ि जा रे पंछी कि अब या देश हुआ बेगाना। ओए, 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 ओए। आहा, कितनी गर्मी है, थक गया भाई साहब। इनसे पूछें तो शायद कुछ पता बता दें हमें। भाई साहब, हम पता बता दीजिए, हम इस समय कहाँ हैं, ये कौन सा जिला है? हम तोहार नौकर होई? पता चला नहीं तो पता कौन सा जिला है? पता चल गया भाई साहब, हम गोंडा पहुँच गए। हाँ, तो जाइए। तो और भैया राम जी, का हाल चाल है? जय राम भैया, बहुत दिन बाद मिले। आओ चलो बैठ के बात की जाए, बड़े दिन बाद आयो यार। अरे अब आवत ना कहो। आओ बैठ के बात की जाए इधर। अच्छा जाओ, हम भी जा रहे हैं घर। बैठो। तो और सब ठीक ठाक है? हाँ, सब बढ़िया है। और सुना, ब्याह वाह तय कइ लिहो यार? हाँ, ब्याह वाह तय कइ लीन है। और तनिको फोनो सोन नहीं मिलायो कि ब्याह तय करी थी, तो हम आएन तब काल, तब पता चला कि राम जी का ब्याह तय होइगा। भाई, फोन मिलावत रहन, फोनवे तोहार नहीं मिलत रहा। हाँ, ब्याह से बतेबे करियो, फोन नहीं मिलत रहा। खवाओ पियाओ मारे बड़े कंजूस लागत हो हमका यार। नहीं यार, झूठ बोलबे यार, वाह, तू से अतरे बड़े मित्र हमार यार। नहीं तो चलो कुछ खवाओ पियाओ हमार कुछ यार। चलो फिर। चलो फिर, का खाइयो, चलो। अरे अब खाबे का, बैठो होटलिया है वही बहन, चलो जौन कुछ खर्च पर्च कुछ कर डारो। चलो फिर यार, तू चलो। तो चलो फिर, और का? खवावन का है यार? बैठो भी बैठो। चलो, आओ। चलो। आओ, बैठो, आओ। लो, बैठो। चलो, चलो, आओ। का खाइयो, बताओ? अरे, तू खास मित्र हो, जौन इच्छा हो, तौन खवाओ। हैं? अरे, नहीं, तू बताओ, का खाइयो? अब बताई का, बतावा नहीं कि जौन कुछ इच्छा हो, तौन खवाओ। तो समोसा मंगवाई? मंगवा लियो। कई ठो ले? पाँच ठो मंगवाओ कम से कम। ठीक, हम ही लिहा आई है। ठीक है, लेके आओ। समोसा दियो। हाँ भैया, गरम निकल रहा है। चटनिया लगाई दियो यकमा। बस, बस, बस। लो, खाओ, खाओ। और बाकी गरम निकलत है। कैसा समोसा? अरे बहुत मस्त। तू बैठो तो हम आए थे। खाओ ना समोसा। नहीं, तू खाओ, हम वहाँ बताए दी ना। हाँ। मैं तुम्हें दिया है, देख खाई होता है, तो हम आए थे कहीं। आओ फिर। जल्दी आओ, तो क्या छोड़ चले जाओ। नहीं, नहीं, हम आए थे, आए। बड़ा समय होइगा, राम जी नहीं आए। महाराज, वो राम जी सथवा रहे, उनका देखे हो है, किधर गए हैं? हम तो नहीं देखा। पैसा दे के रहा? पैसा के दिया? पैसा नहीं दीन ना, तो बताएं कि अब्बे हम आई थे, लेकिन पता नहीं कहाँ चले गए। अच्छा, जाई थे, वो पैसा यहीं तो रह जाई। नहीं, नहीं, इससे नहीं मतलब। महाराज, जब राम जी अइहैं तो पैसवा उन्हीं से ले लीन जाए आप। हम राम जी को नहीं जानते हैं, पैसा देकर जाओ। ये तो पैसा हमरे पास नहीं है। नहीं तो महाराज। ये तो मोबाइल दे दीजिए फिर। मोबाइल फोन सोन मिलावे काम में आवत है? नहीं मतलब है, पैसा देना पड़ेगा। या पहले बता देते कि हम नहीं है पैसा, हम फ्री में खिला देते। नहीं तो हम का बताई, वो राम जी तो फंसाए चला गए हमका। नहीं, इससे क्या मतलब है? पैसा देना है, पैसा दीजिए। अच्छा, लेओ फिर, और का? पैसा दे, है ना, फिर पैसा मतलब देने के बाद ले लेना मोबाइल में। ठीक है महाराज, और का? लेकिन अब मिले राम जी तो बताई उनका। अच्छे अच्छे लोग चले आते हैं यार बेवकूफ़ बनाने। नमस्कार दोस्तों, राम राम, प्रणाम, आदाब। हाँ दोस्तों, अगर हमारी वीडियो आप लोगों को पसंद आई हो तो आप लोग हमारे वीडियो को शेयर कर दीजिए और हमारे चैनल को सब्सक्राइब कर लीजिए, क्योंकि आने वाली हर वीडियो आप तक पहुँचे। देखते रहिए, फिर मिलेंगे अगली वीडियो में। तब तक के लिए नमस्कार, जय जवान, जय किसान।